हाँ तो दामाद जी, भैंसिन के गोबरा बहाई दिहा? हाँ अम्मा, गोबर ओबर सब बहाई दिया गा हमरे सब। अरे समधिन, गोबर ओबर के साथे साथे पूरा तोहार सरिया काच दिया गा आज, एकदम चमकाए दिया गा धोई के। और तो और भैंसियों का बढ़िया नहवाई धोए का आवा जाता है बहिन के, तेल काजर लगाए के। अरे, ई तो बहुत बढ़िया करत गया तोहरे सब। हाँ तो समधिन, अब हमरे सबके बड़ी तेज भूख लागी बा, लौती खाना वाना परसती खावा जात। इहे जान लिया, सबेरहिन से हमरे सब कुछ खाए पिए ना ही, बस वही चाय पी के निखरा है घर से। हाँ अम्मा, भुखिया तो हमरे बहुत तेज लाग बा, लौतू खाना परसती खाइत, और साथे में दूध माठा हुआ तो वहाँ दूध दू लोटा ले आयु। अरे, अगर भैंसी लागत हिन तो दूधवा तो होबे करी। तो समधिन ने भर के एकदम फुल लेके आयु दू लोटा दूध। अरे समधी जी, सबेरवा तो दूधवा रहबे करा, ढिगे के ताई रखे रहन। अबहीं गएन देखत हई तो ओमा एक्को दूध है ना, ना एक्को बूंद दूध ना बचा बा। हमरी जान कौनो बिलार उलार पी लिहिस कुल दूधवा। का अम्मा, कहाँ रखे रही दूधवा, बिलार तिलार पी लिहिस? अरे दामाद जी, वही अंगना हम तो रखे रहन। अब हम 24 घंटा थोड़ो रखाए पाउब कुकुर बिलार से। अरे समधिन छोड़ा, अगर दूध ना आए ना तो लावा खनवा दिया, कम से कम खनवा तो खावा जाए। अब्बे संझवा भैंसे तो लगबे करे, फिर से पी लिए जाए फिर संझवा के दूधवा। थोड़ा चिंता ना करा, लावा खनवा निखारा, खनवा खावा जाए हमरे सब कम से कम। अरे समधी जी, खाना कहाँ बा हमरे घरे मा? सबेरवा वह बना रहा खनवा थोड़ी के, कुल खाए लिहिन, खतम होई गवा। अब पतोहियो नाई ना घरा की बनाई दे खनवा। अब हम बूढ़ पुरनिया होई के भैया कैसे बनाई खाना, बतावा तुहिन। अबहीं बर्तन वर्तन मांजे कुल परा बा। अच्छा नमस्ते अम्मा, हम जात हई फिर अपने घरे। अरे कहाँ जात ह दामाद जी, कहाँ जात ह? हमें अकेले छोड़ के कहाँ जात ह बेटवा? अरे अम्मा, हम जात हई घरे, अबहीं आलू आलू सींचे के बा हमें। अरे बेटवा, आलू टालू बाद में सींच लिहा, एकाध दू दिन और रुक जा बेटवा, पतोहिया का आवे दिया हमरे, फिर चला जाए आराम से। कहो समधी जी, सही कहत है कि ना बतिया? बतावा, हम बूढ़ पुरनिया होके कैसे खाना बनाउब, कैसे रोटी बेलब? हाँ, हाँ, समधी जी, बतिया तो सही कहत बाटियो। बुढ़ौती में तो थोड़ा रोटी वोटी बेल पउबू। सारे बुढ़वा तो पगलान है रे का? अब चली सारे रोटी बेली हियाँ ससुरारी में, हाँ? अरे बेटवा, समझा करा, बूढ़ पुरनिया हुए, तोहार सास हुए, इनके सेवा करा बेटवा, मेवा मिले। मेवा और बादाम ना खाए बा हमें। आज हम ससुरारी में आए तो फंस गए ससुर। तो बेटवा, हम कहत हई कि भुखिया हमरे बड़ी तेज लागी बा, खनवा बनाए देते। अरे अम्मा, तुहूँ जज्बात की हो, खाना वाना हम कहाँ बनावे जानी थी? अपने जिंदगी में भाई एक्को दाईं हम खाना नहीं बनाए हई। काहे झूठ बोलत हा बेटवा? हमार बिटिया बताए बा कि घरे तुहिन खाना बनावत है नीक नीक। हाँ, मोटकी तुहूँ से ई सब बताए बा? हाँ बेटवा, हमार बिटिया सब बतावत है। अरे बेटवा शर्मा ना, यहू का तू अपना ही घर समझा। जा बेटवा, वहीं बर्तन रखा है, मांज वाज के खनवा बनावा जाने जल्दी। और समधी जी, तुहू तनी हाथ बटाई लिया दामाद जी के, जल्दी जल्दी करवा दिया, बर्तनवा मंजवा लिया, ओकरे बाद खाना वाना बनावा, फटाफट खावा जाए अपने सब। अरे भैया, ई तो बनवारी के ससुइया बहुत डेंजरस बिया भाई। आज तो हमरे सबके कचूमर निकाल लिहिस। आए रहन भैया बनवारी के ससुरारी मटर पनीर के चक्कर में। ओ देखा काव काव करवावत बिया ई बुढ़िया। अरे का सोचे लागे हो समधी? अरे कुछ ना, कुछ ना सोचत हई। हाँ तो देर ना करा जाने, जाए के जल्दी से बर्तन वर्तन मांजा, ओकरे बाद खाना वाना बनावा जाने जल्दी। अरे ठीक है, अरे बर्तन वर्तन मांजे के तो हमें 80 साल के एक्सपीरियंस बा, चिंता ना करा हो समधिन तू। चला हो बनवारी बेटा, बर्तन मांजा जाए, खाना वाना बनावा जाए, फिर खावा जाए। अरे बेटवा, केहू देखत थोरो बा राजू, अपने सबका तो खाए के बा, अपने ताई बनावे के बा, अपने सबका खाए के बा। अरे सारे बुढ़ऊ, कवन कवन दिन दिखाई देता है तू? अरे जा दामाद जी, जल्दी जा, देर ना करा जाने, बड़ी तेज भूख लागी बा हमरे। हाँ, हाँ, जात है, जात है। अरे धीरे धीरे ना हो भैया, धीरे धीरे ना, मांजे रहा बरतनवा भैया, धीरे धीरे ना। ओ तोरी बुढ़वा कैसी तैसी, सारे मजा आवत बा तुहैं। बुढ़वा तोरेन जाती सारे आइके हियाँ ससुरारी में हमें बर्तन मांजे के परत बा, भैंसी गोबर काछे के परत बा, कोयर काटे के परत बा। अरे सारे बुढ़वा कौने जनम के बदला लियत है रे हमसे? अरे बेटवा, काहे गुस्सात हा? अब घर में केहू बाय ना तो काव करबा? तोहार बूढ़ा अकेले हम थोरो बर्तन वर्तन मांज पइहैं। अरे बेटवा, दामाद हुआ राजू, तू सेवा पाती करे के चाही तुका अपने सास के। देखा ता समधिन के उमर केतना बुढ़ाई गए हैं। बुढ़ऊ, तू जब से आया खाली समधिन समधिन रटत हा। मन तो कहत है सारे तोर खोपड़िया ही फोड़ डराई। अरे बनवारी बेटा तू। ढेर बात कहीं ना करा बेटवा, बर्तनवा माजे रहा जल्दी जल्दी। अरे अबहीं खाना वाना बनावे के बा राजू, अबहीं बहुत काम करे के बा। अब जान लिया बेटवा, जब तक तोहार सरहजिया ना आए तब तक जाना फंसा ही अपने सब। लेकिन चिंता ना करा बेटवा, जान्या। चला अब्बा भैंसिया के दुधवा गारा जाए, ओकरी बाद फार के पनीर बनावा जाए। पनीर और पूड़ी छान के खावा जाए मजे से बढ़िया। बुढ़ऊ, तुमसे बड़ा आहा ये दुनिया में न होइहैं हमारी जान। तना सारे दुर्गत होइ जात बा, तुमका अबहीं सारे पनीर और पूड़ी परी बा। अरे कवन दुर्गत होत बा बेटवा? आ घरहू तो यह कमवा करत रहा, बर्तन माजत रहा, खाना बनावत रहा, झाड़ू मारत रहा, पोछा लगावत रहा। अरे हमें सब खबर रहत बेटवा। या छेदी काका, तुहूँ जज्बात करता है। घरे हम ई काम करी थी थोड़ो। ए सब काम मेहरारू काम आई, मेहरारू हमार करत है। हम तो बस बैठ के खाई था आराम से, बना बनावा गरमा गरम खाना मिलत है। अरे अब तो हमें पता ही बा बेटवा, ज्यादा भौकाल ना पियला। या देखा, ई मोटकी फोन करे लागी। अरे बतियाइ ले बेटवा, बतियाइ ले, दुल्हनिया मुहान होए तुहे। ऊपर रहा सारे बुढ़ऊ, दिमाग ना खराब करे। हेलो, हाँ चुलबुला क माई। अरे हम कहत हई भले अहा? हाँ हाँ, हम तो भले नहीं, एकदम फिट। अरे ससुरारी में है, हियाँ कौन दिक्कत रहे हमें। अच्छा, और खाना वाना खाए बढ़िया से? हाँ हाँ, खाना वाना एकदम मस्त बना रहा है, हियाँ मटर पनीर के सब्जी खाएन। माहो छेदी काका, बुढ़वा तो 50-60 पूड़ी वैसे ऐंठ गवा। अरे, अच्छा तो बिहान आवता फिर? अरे तोहार माई कहाँ आवे देती है, कहिन बड़ा दिन बाद आया है तो रुक जा 2-4 दिन और सेवा पाती कइ देई। अरे बहुत मानत ही ना हमार अम्मा तुहे, जाने यही से रोके है। भैंसी दूध दो पिया। अरे ऐसा तो दही माठा फरात बा, एकदम खूब पियत हो भाई। अरे दूध के तो नदिया बहती बा रे हियाँ, बाल्टी भर भर पियत है खूब हमरे सब। जा तू जस मजाक करता। अच्छा अम्मा से बात करवावा तो अम्मा से। अरे अबहीं हमें सब काम करत है, बर्तन का कहत है, बर्तन माजत है? अरे बर्तन ना माजत है रे, बर्तनवा देखत है तोरे खिया बहुत बड़ा बड़ा बा, बहुत वजन वजन बर्तन बा, बड़ा महंगा मिला होई तो। अरे बर्तनवा तो हमरे नैहरा के बहुत बढ़िया बढ़िया है बा। अरे हमार बाबू लाए रहे ओका, कारखाना से लाए रहे, कारखाना से, बहुत महंगा मिला था। हाँ हाँ, वो तो देखात है बा, तब बे गति हो जात बा कुल। अच्छा रख चुलबुला क माई, अबहीं थोड़ी मीटिंग में है, थोड़ी बात करत है, बाद में बात करब। अच्छा अच्छा ठीक है। तू का बुढ़ऊ बांदर अस ताकत हा? मजवावा सारे जल्दी जल्दी बर्तनवा कुल। मैं ना अकेले माजब। हाँ हाँ बेटवा, मजवावत ही हम तो।